इतनी बीमारी होए बाई के, आइ के खोल के देखावा माई, एका एकदम जितनी बीमारी होई, आइ के एकदम हाजिर करा महतारी, एकदम आइ के। एनहू का आज केतना दिन बे लिया है, और इतना दवाई दर्पण होत बा, लड़का बच्चा के नावे में कतहूँ, अब कतहूँ भैया, एका कतहूँ लम्बे चूट देखाई देता, कतहूँ ले जाए के। अरे, कहिए उधरी देखाए तो अब का करी, अकेल कहाँ कहाँ दौड़ी? तो साथवा में चली, का दिन का देखाई दे पकड़ के कतहूँ। चला। दवाइया खाते कि नहीं रे? हाँ अम्मा, दवाइया खाई थे। हमें तो लागत खा, उसे खाली पत्ता खोल खोल दवाई बहा दे, तो खातू ना। नहीं अम्मा, हम खाए थे दवाइया। खात हो तू तैसे रह तू। दवाइया खाते ही बतावत तही है। चबुआ जिन बहिनी, खा चाहे जिन खा, तू का नहीं कहाँ धरी धराएगा, वो हमारे बेटवा किस्मत फूटी है। अलख निरंजन। जय गुरु गोरखनाथ। अलख निरंजन। अरे कोई है बच्चा? अरे कुछ हो तो ले आओ, साधुओं के लिए सेवा करो। जा देख के दुगरवा चिल्लात बा की। जरा उठ के देख के आए बे। जात ही देख का होत ही। जा जल्दी। का बाबा? हाँ। का चाही? अरे बचवा, भीख मांगे आई बाटी, कुछ बा तोहरे सक बस दरवाजे पे बा, कुछ दे दे खाए पिए के हम सब के। चला बाबा घरा। चलते हैं। और के आई बा? अरे बाबा प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। कहाँ से आवत हैं बाबा? हम आवत है गोरखनाथ से बिट्टी। गोरखनाथ से? हाँ। तनी गोरखनाथ धाम से। पतोहिए के हमरे देख लेता। अरे देख लेता ही बिटिया। एका बहुत दवाई करावत है, एकर जैसे कि पेट लड़के न्याय होत बा। हथवा देखवावा बिटिया, हथवा देखवावा। हाथ दिखाओ रे दाहिने। एकरे तो बहुत बड़ी समस्या बा बिटिया। का बा? का हुआ है बाबा? अब एका तोहका ऐसन है ना समस्या हम दूर कर देबे, लेकिन तोहका सबे कैसे हटे के पड़े। अच्छा। अकेले में देखब, अकेले। अकेले में देखबा? अकेले में देख पाएबे। कवन मंत्र है बाबा, तू अकेले में हमरे पतोहिए के साथ का देखबा? ऐसे ना है बिटिया, जानता हूँ ना कि तू रहबू जौन है ना, तो हम एका बताई ना पाओ का जैसे का चीज है, का मर जाए, तो लड़कवा के हमरे लिया लिया, हम ना रहब त। लड़कवा, चला देखा तो लड़कवा बुलावा। ए ननका। हाँ। आ, ये बाबा रख देखा ए दे। बेटवा, ऐसे ना है ना, एक बहुत दवाई जपन कराई चुका है। बहुत जान ले एकदम जौनपुर एकरे बड़ी बहुत, एकरे बहुत बड़ी कोप हो गई है। ए, कैसे ठीक होई? ई ठीक होई बेटवा, लेकिन अकेले हम देख पावे, इनसे समझावत है, समझ नहीं पावत है, कहा बेटवा बुलाई जाई। बेटवा, हम अकेले में हम देख पाओ, ना देख नहीं पाओ। चला ठीक है, अकेल में देखा चाहे दुकेल में देखा तू, मगर एक आराम हो चाहे। आराम हो जाए बेटवा, 100% एकदम बतवा बाटी है कि एकदम जान ले 100% आराम हो जाए। ये साल भर के अंदर हम ना खिला अरे दे। साल भर के ना, तू जान 6 महीने में 6 महीने खोज जाए जान। हाँ बच्चा, बैठी रहो वजह से। ठीक है बाबा। हाँ, एकरे बाहर जिन निकरू। ना निकला। ना जानता हूँ ना सीता जी कैसे जारी रही। हाँ, वैसे जान। तुहूँ जरि जाबू। जय गुरु गोरख। कितना दिन से अपने मनसेधु के साथे बाटू तू? हम बाबा 2 साल से ही। 2 साल से बरो छोरा। हे बुढ़िया मरी खाऊ, चार बोल के चली, कहाँ रहू नारे परी, इतनी बेर से आएगा जब आप चल जल्दी। 6 महीने तोहार बियाहवा भय भय। 5 साल बाबा। अरे क्या है ये सारा किया हुआ? सोझे बैठे रच के। अरे बाप, बहुत मस्त महकता है सेंट दुल्हन। काव लगावत हो? तेल लगाई थे। अरे जौने चक्कर में तोहार मनसेधु जानता हो का हुआ है? का हुआ है? अरे उ का जंद है, जंद। अरे हमरे सब साथे परी होतू तो का जैसे लड़के बच्चा होते हैं। बताओ वाला। उस लड़ियो बहुत बढ़िया लगाए हो। अगर हमरे सब हियाँ जैसे ऐसन लागत हो ना कि रसगुल्ला जैसे चुअत है ना, वैसे जान ला तू टपकत हो, जान ला। ई का कहत ह बाबा? अरे हमरे साथे रहबू तो खुश रहबू, जवन कहत ही सही कहत ही। उ ओकरे साथे रह बाटू हो तू, जौन लड़के बच्चे को तू कहाँ देख पाबू तू? उ ई का कहत ह उ तू? दूसरे के चक्कर पड़ा रहत है, ई तोहरे चक्कर में थोड़ा पड़त है, जौन लड़के बच्चे होई। झूठ बोलते हैं अरे तू। झूठ ना, सही बोलत ही, हम जौन बोलत ही। अपन बकवास जिन करे, ठीक है? अरे बकवास नाहीं करता ही, बतावत झारी फूकी नाहीं, हम चला जाबे, कौनो बात ना, दूसरा दुआर देखब हम। झाड़ दो। हाँ, तू है क्या हाथ ही? बहुत मस्त से हमरे साथे चलबू? नाहीं, हम तोहरे साथे ना जाबे। तब कैसे? हमार मठ है, चलबू तब देख लेबू, लड़के बच्चा वहीं पतीठ खेलत हैं। का जानी केतना वहीं घूमत हैं मठा पे, लड़के बच्चा लेके। हम अपने मनसेधु के साथे रहबे, ठीक है? अरे, ओकरे के नहुरक साथे रहबू, तैसे ही रहबू, जैसे बाटू तू। आओ, चार बोझ के चली आई के नारे पे कहाँ रहू परी, आई के जबान लगाई, जा, खाली हो देवता, एकदम लइया के तैयार कर, इतनी देर, हट, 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 कितनी देर से आई के बहस तैयार करे का, आई के इतनी देर से आई के मरी माई खाए, वो चार बोझ के चली, आज कहाँ रहू नारे परी, घुस भैंसिया के आने में कहाँ बाटू खड़ी? आई के देखा तनी बेर से जबान लगाई के, लाट लगाई के, एका देखा इतनी बीमारी होए बाई के, आई के खोल के देखावा माई, एका एकदम जितनी बीमारी होई, आई के एकदम हाजिर करा महतारी, एकदम आई के। हट! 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 तेरी की, धत तेरी की, हट तेरी की। अरे बाप रे, राम राम। कहाँ, ये बताओ, कौन सेंट लगाए हो तू? बहुत बढ़िया महकत आए हो। शैम्पू लगाए ही। शैम्पू महकत है जो। कौने दलेदरे के साथे परी हो, तबे लड़के बच्चे होई पे आए। चला बाबा, हम चलते ही तोरे साथे। ओकरे गेन्हौरे के साथे इतना दिन से परी हो तू, कुछ लड़के बच्चे तो होत नाहीं हैं। नाही बाबा। और दूसरे से मुँह मारत बा। हाँ। ओकरे साथे जिन रहा ना, लड़के बच्चे ना होई। चलो ठीक है, हम तोरे साथे चलते हैं। हमार मठा कहाँ बा जानत हूँ ना? नाही। हमार मठा, बताओ तब तो जाना। हमार मठा बनवा बाजार जानत हूँ ना? हाँ। वही के पीछे देखो मझौली एक गाँव है। हाँ। वहीं एक मंदिर है चतुर्भुज बाबा के। हाँ। वहीं आवा, वहीं बढ़िया दर्शन कराई दी तोहार जौन है, वहीं बढ़िया जौन है, तब कायदे से तू ही रहा, कायदे से अपन खा पी के पड़ी रहा। हाँ। अगर नहुरक साथे जिन रहा। ना रहबै। ठीक बा? हाँ, सही। हाँ। मठे पर रहा, आज से जौन है, तोहका पूरा वही सेवा मिले पूरा, और भाटा रोज लागे। हाँ। कायदे से खुशहाल रहबू, हमहू रहब, हाँ।